पकड़ा लेके आओ। ये बेईमानी करत है, ये बेईमानी करत है, जल्दी जल्दी जाओ, अपने बाप को पकड़ा लेके आओ, जाओ अपने बाप को पकड़ा लेके आओ, ये बेईमानी करत है। का हो देहाती काका, घास वास छोले चलबो? बैठो हो भैया, बैठो। बैठो ना, आओ का करबे? चलबे, घसिया तो चलो, खोल लाई चला। चलो। तो काहे देर कइ दी? देर ना गया, हम कहें चली बैठा, वही हम इंतजार में हम। तो चलो, घसिया छोले तो चलबे करबे, एक ठो भैंस लायन है, चलो चलो देख लियो, चलो। कहाँ ही? चलो दिखाओ। अरे वो खजनवा बांधी है। चलो देखी। चली? हाँ, चलो, तो चला जाए। तो खुरपा बड़वा हमहू ले ली। हाँ, ले ली, वही बार निकल चला जाए, वही बार निकल चला जी, बढ़िया। ठीक है। ठीक है, चलो, चलो, चला जाए। घसिया तो हव नीक है यार, काहे छोड़ लेन जात? नाही, यहाँ का न छोड़ो, लहिवा छोड़ भर लियो, बताई। अरे हाँ, लहिवा दूसरे का नुकसान ना करो, चलो फिर, चलो तुम्हें भैंसिया दिखाई दे। चलो दिखाओ। ओके, चलो देखी, कौन भैंस लाओ है? भैंस भैया नीक पाई गन। हाँ। भैंस नीक पाई गन है। हाँ। भैंसिया नीक पाई गन है भैया। हाँ। भैंसिया थोड़े टूट ही। अच्छा। भैंसिया थोड़े टूट ही है। हाँ, हाँ। लेकिन अभी का है, दांतन में भरि गए। अच्छा। लेकिन अभी एक्को बेर बियान नाई है। अच्छा। हाँ, भैंसिया नीक है। खवाई पियाई तो अपन हरिया हाँ, हाँ, बढ़िया हरिया जी, नंबर एक भैंस हो जी। आओ देखो भैया, यहाँ भैंसिया हुआ, यहाँ देखो। यहाँ वो भैंसिया बढ़िया, हाँ। बड़ी भैंस नीक पाई गो भैया। लपही तो ही तो नाई है। नाई, लपही नाई, बड़ी शुद्धि है। हाँ। और गोड़ दूध है भैया, हरियाणा खवाई थे। अच्छा। खवाई है भूसा। नहीं, बहुत नीक है, बहुत नीक, हाँ भैया। 18 रुपया किलो भूसा है। अच्छा, अच्छा। हाँ, सेवा सत्कार करब, यह भैंसिया है। हाँ, हाँ, यह बप्पा भैया कहत रहे कि भैंस राखो तब गाय साय सब हटावा, हाँ, भैंस गाय लाई। हटाई दियो, भैंस थोड़ा कमजोर है तो का है, खवाई पियाई तो हैं? हाँ, हाँ, बढ़िया। नंबर एक भैंस होई जी। होई ना जाए भाई? हाँ, 60-70 हजार के भैंस होई जी। हाँ, वही बात। हाँ। यही ला आए हम, देखा ठीक रही भैंस। यही तनी ला आए। तुम्हें पसंद ही? पसंद ही, बिल्कुल। अरे, तू तो राखे हो 50-60 साल भैंस, बारे में जानते होई हो। हाँ, हाँ। हाँ? ठीक ही भैंसिया? बढ़िया, ठीक है। तो चलो, चलिए, अब घास छोड़ लावा जाए, नहीं हो जाए घाम। हाँ। का भैया? हाँ भैया। भैंसिया नीक देखा थी, यहीं पर एक बार तू बैठ जाओ। हाँ। अब एक बार हम बैठ जाए, यहाँ छोड़ डाला जाए। छोड़ डाला जाए, और का, बिल्कुल। तो ठीक है, बैठो, और बैठो, और का, छोड़ा जाए फिर। ए, मुड़ैछवा बांध हाँ, बांध लो, मुड़ैछा, उड़ैछा, तो बैठो, बैठो, तो हम बैठे थे। चौका है, छोड़ा हाँ, बैठे थे भैया। घसिया नीक है। हाँ, नीक तो घसिया है भैया। दुबिया में है, दुबिया में है, लगता है जानो। अच्छा। अच्छा, अच्छा, हाँ? ये बताओ यार, हाँ। बहुत दिन हो गया यार, घर जितौवर नहीं खेला गया। हाँ, ये बतिया सही कहा का तुमने। कहा तो यार, आज लाओ घर जितौवर। हाँ, खेल नहीं जाए घर जितौवर आज, चलो। यार, चलो, घुच्चू खोदो, पहले तब छोला हाँ, तब छोला जी यार। चलो। चलो। खोदो, यही ठिन खोदो। हाँ, यही ठिन खोदा जाए। हाँ। हाँ, खोदो फिर। हाँ, हाँ। 21 फलांगी रही। हाँ, ठीक। 21 फलांगी से कम ना रही। और बताए, पहले बताए देत है। हाँ। एक बित्तू, एक बित्तू पर गिरी अगर। ठीक, ठीक, ठीक है, तब वो माना जाए पिल्लू। पक्का। पिल्लू माना जाए, ठीक है? ठीक। और घास ज्यादा, ज्यादा धरा जाए। हाँ, ठीक, ठीक। खोदो। खोदो, गढ़ा खोदो। तू हो, अब तो घसिया तो तू न खेलबो। खेलबा कहाँ ना तब खोदावत काहे नहीं? अकेला ही खोद दी। अकेला ही यहाँ, कल सब जने लगे हैं खोदे में। भाई, अकड़ो ना आओ, बेईमानी ना होई भैया, बेईमानी होई। हम ना करबै। हाँ, वहाँ हाँ, ईमानदारी से बेईमानी ना होई, ईमानदारी से होई। एक बत्ता पर पिल्लू माना जाई। ठीक, ठीक। हम पहले बताए दी। हाँ, या लियो। एक बित्ता पिल्लू माना जाई। हाँ, बस अब रहाई दियो, हाँ, वो पता। और हिलगू माना जाई। ठीक, ठीक, हिलगू माना। होई जाई तो हिलगू माना जाई। हाँ, अब और अत्ता एक बित्तू माना जाई, ठीक है? ठीक है, और 21 फलांगी नाप लियो। ठीक है, 21 नापो। 21 नापो तू। हाँ, हम नापे ली थे। तू नापो। हाँ। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। बस होइगा, होइगा, वही, वही रखो। हाँ, ठीक, ठीक, ठीक। चला जाई, ठीक, देख लियो। दूर कइ दियो। दूर नाहीं है यार, नाहीं यार, तू बेईमानी कइले, बहुत लंगीचा वाला खेल हम ना खेल रहे। हाँ, ठीक। देख लियो। नहीं पिला। चलाओ, उ घसिया रही तब पिली, हमहू बहुत पुरान खिलाड़ी। हाँ, तो लाओ। बहुत कंचन घास ही। जाई था बहाओ। बहाओ, बहाओ। देखो भाई, देखो, बेईमानी न किहो। ना, ना, बेईमानी नहीं करबो, चलो बहाओ। या। रुक जाओ, रुक जाओ। बित्तू नापा, नहीं, पहले बताए रहन भैया, बित्तू हाँ, नापा। नापो भाई, नहीं, देख लो। हाँ। देख लो, बित्तू आवत है। हाँ। ना आवत, ना आवत नहीं है। ना आवत है। लट्ठी है, लट्ठी। बेईमानी ना करो यार। नहीं। भाई यार, बेईमानी ना करो कही थे यार। हम नहीं यार, हमार घास भाई। बेईमानी ना करो। नहीं, नहीं। देख लो, नहीं, नहीं, लट्ठी है, लट्ठी है। नहीं यार, नहीं, ना, हमरे मन में नहीं। नहीं यार, हमरे मन में यार, हमरे मन में नहीं। नहीं, तब हमरे साथ यार, तू गप भला बुलाए काहे को रहा तू का? हम यार, मैं बुलाई ले भाई। हाँ, मैं बताई नहीं था हमार का। हम नहीं यार, ऐसे नहीं भाई, ऐसे नहीं भाई, आओ। तो हमने पकड़ा लेके आओ। ये बेईमानी करत है, ये बेईमानी करत है, खाती करती जाओ, हमने पकड़ा लेके आओ। जाओ, हमने पकड़ा लेके आओ। ये बेईमानी, बेईमानी करत है। भाई, बता सुनी भैया। हाँ, सुनी कर, बता सुनी कर। आओ। जाओ, वापस नहीं, मेरे पास बताई दे, कोई दो, ये बेईमानी करत है। जाओ, बताई दे, कोई दो, नापे के है, ये बेईमानी करत है। जाओ, तो बुला लेके आओ, बुला लेके आओ। जाओ, बुला लेके आओ। जल्दी जाओ, जल्दी जाओ, यही लगा, जाओ, जाओ। बुला लेके आओ। हाँ, बुला लेके आओ। जाओ, बुला लेके आओ। हाँ, जाओ। जाओ, बुला लेके आओ, जाओ। मानब ना। हाँ, मानब, ऐसा काहे ना मानब? घास ऐसे धरी रहे। अरे यार, घास ऐसे धरी रहे। नहीं, हमार घास हुआ, हम लेबै घास। नहीं, घास हमें ना देवे। अब काय खसकाई लियो, काय खसकाई लियो? नहीं, खसकाई बित्तू नापा जाए, बित्तू नापा जाए। अब पहले तय रहा, पहले तय रहा हमार कहा। बित्तू कहा रहा कि ना मान ली। नहीं, नहीं, ना मानबे हम, नहीं। माना जाए। हाँ। नापो, पाई नापो। माना जाई। बोले नापो, देखिए हम, नापो। नहीं, वो ना चली। हाँ, गुंडई नहीं चली। बेईमानी ना चली, जाओ। बेईमानी नहीं कही थे हम। हाँ। नापो, नापो। ना, यार, नापी थे, देख लियो, बित्तू महा। आवत ना, ये लटकी है, देख लियो। नहीं, ना मनबे हम, हम ना मनबे, घास नहीं, बेईमानी ना चली। घास ना दिया हम। बेईमानी ना चली। बुला ली भैया। हाँ। घास ना दिया। हाँ। हाँ, ना दिया घास। नहीं तो बेईमानी ना चली। हाँ, घास दिया हो कस कहीं ना, बप्पा हमारा होता है। हाँ, भाई, जो बप्पा था, अम्मा हमारे। बेईमानी करत है। हमार घास पाई कर बढ़िया है यार। घसिया ही, इधर जाई जो हमें बताए जाई है। हाँ, घसिया ये ले लिया है। घसिया ये ले लिया। वाह, ले ऊपर घसिया ले। ये का बा? क्यों मार नहीं, हम घास लेबै। नहीं यार, हम घास ना देबै, कह दी नहीं एक चक्कर, बताई दी नहीं ना देबै घास एक चक्कर। का भा रे शनिवा, का भा? का बप्पा नहीं ले, काहे बुलाए हमरे? बप्पा नहीं बुलाए का? बालपुर गया है। बालपुर गया है? हाँ। घास ना बटी। आई है बप्पा हमार बालपुर से तब झगड़ा ना करो। हाँ, बप्पा आई है बालपुर से तब बटी। घास बटी आज, बटी नहीं घास। ना बटी। बटी। ना बटी। बटी आज। आ जाओ घास के किनारे तो आ जाए कुल हो। दोस्ती में हाँ, आज बट्टा पड़ जाए। हाँ, ठीक, बट्टा पड़ जा, जाओ, बट्टा पड़ जा, घास ले भाई। हाँ, आओ, आओ, ले लिहो। नहीं, घास ले भाई। आओ मत, तू हमका छोट जान के, तू सोचा था घसिया ले ले भाई, हो। घसिया लेब तो है ही है, हाँ। लेब घसिया। घसिया ले। चलो बाबा, पप्पा, यहाँ तो घास बटी ना जे बताई दे। नहीं, नहीं, बटी, घास पप्पा ना दियो भाई, हाँ, नहीं, पप्पा घास नहीं, तब भाई बटी। घास मत दियो, घास नहीं, पप्पा हमारा ये तो पप्पा, ये तो बटी जाओ, पप्पा, ये तो बटी हाँ, तो पप्पा बटी घास, हाँ, तो जाओ, जाने कोनो बात नहीं, जाओ। घास दिया बना। हाँ, ठीक है, और का। हाँ, तो ठीक है, हाँ। ठीक। न दियो, हम इतना पाई के इतना बहुत है। या इतना पाई के न देव, या हो न देव, या छोरा या, न देव, या हो, या। हाँ, नान पाई बहुत दबावे लागल। हाँ, नान पाई दबावे लागल। बप्पा इनके बटी हैं घास। सुनत या बप्पा इनके बटी हैं। आवे दियो बप्पा, आवे दियो। आवे दियो, कहाँ है ना बप्पा? आई है तब बटी। हाँ, ठीक।